आई बूढ़ा, केका या बोलाए बाटू? तोका चिते ना पड़ता है, बुढ़ाई गए है, तोहरे कब अकिल आए? बढ़िया लाली लगाई ली। अब काम धंधा त कुछ है ना, आराम से लाली लगाई के बैठी। अब का करइन के है, और पूरा धान वान सब लगाई के सुबहित है, लाली लगाई के आराम से बढ़िया खटिया बैठी और खाई बनाई बस फुर्सत। हमइन बूढ़ा है यही, कौनो टेंशन तो है ना। अब धान लागिन गया है। कहाँ जात यह दीदी तू? अरे अब तू बैठ, तू का जनी कहाँ दुपहरिया में घूमत रहत हू। अरे कहे जाई देखी मशीनिया पे लाइटिया उटिया आया है कि नाहीं। आय अब काम धंधा होई गे बा, बढ़िया से जौन आटे लाली लिपस्टिक लगाए के घरे बैठा रंग झार के, और का जनी का दुपहरिया में हाय हाय करत हू। अरे यहाँ बस ये मशीनिया चलावे का है, हम तो जाई देख आई। अच्छा हाँ सही अटे, अबे जात होई केहू केहू के पानी में। हाँ अबे लागत है मने दू चार ठी बचा है लगावे के। हाँ सही है भाई, जाबू तबे पैसवा भाई पौबू ना। कैसे पौबू ना? हाँ सही है, बेरन लेट रही डाले रहेन। हमका त कुछ काम ना आए है बहनी, अब हम तो जौन आटे आराम से ये लाली लिपस्टिक लगाए के बैठब। हमरो सब काम हो गया है। हाँ, लगाई लू धान ओन? हाँ, धान ओन लग गया। हमरो सब लग गा है। अब केउ नाई बा, हमरे वो परदेस में बाटेन, और राजा जी, और हमहिन बूढ़ा बाटे, और हमारे खिजोना बिटिया बा, बस। चला ठीक है, जाई देखे आई फिर। का जाबू? हम कहत ही बैठा ही, अब बतलावा जा, देखा हियाँ इतना नीक हमरे किहाँ हवा लागत है। अरे जाई देखे आई, लइटिया हुआ चलाए आऊ, तो आवत ही फिर। ए ठीक है? बड़की अम्मी, मोटरिया चलाओ। मोटरिया अबे कहाँ चलाए? हमरे खेते में नहीं आई है, जा जल्दी चलावा। जात ही चलावे। जा, अच्छा चलाए आओ बहिनी, जा। चलाए ली तो आई। जा, आओ जरूर आए, ई बैठी यही। वो जी ही कि घूमे जाती रही, आज घूमे नहीं के रास्ता लखत बैठी। ए नातिन, ए नातिन। अरे बिटिया, तनी के फोन लगाउत्या बुआ के लगे, ढेर दिन होइ गए बतलाए ले नातिन। लगाई? हाँ, तनिक लगाई दे। चश्मो देई का नातिन? नाही, लगावत। तो लगाई के दे जल्दी, तनी बतलाई, बड़ा दिन होइ गया बिट्टी, फोनौ नाई किहिन एको दिन। अरे नातिन, तोका हम पढ़ाई लिखाई के बेकार कइ दीन, इतना देर तोका फोन लगावत लागत है। देखा सुना का कहत गया, ई कहत गया तू बैलेंस बतावा। नहीं है। का कहत गया है? पैसा ना डाला है, कहत गया है, सुना। अरे भैया, पैसवा डाल दे, बिहान फोनवा जाए दे, बिटिया के लगे लगावत ही, बिहान पैसवा डाउ भैया। अच्छा, लाओ देखी दूसरे से बात है। फोनवा हमार जाए दे भैया, बिहान डाल लेबे बैलेंसवा। अरे देखो। का भाव न जाए दे हैं? जाए दे, इसे मालूम से पहले तो। कहत तो वही बिहान पैसवा डाल दे। ला। उठाइन? हेलो। हाँ माई, भले हा? हाँ बिटिया, कबो फोनौ नाय करतू, माई के पतौ नाय लेतू, बची यहाँ कि माई मर गईन। का करी, हम कहे माई धान लगावे में जुटी होइहैं, का फोन करी। अब ये माइन के बोलउबे करतू। आवा बिटिया, कब अउबू फिन? हम आउब, आउब न माई, अबहीं हमका धान लगावे के परे, भौजी जौन हुई हमार खोपड़ी चाल लेइहैं। नाही मोर भैया, धनवा लाग ग बाटे, ये बरे कहत ही। जा बिटिया घूमी आवा तू, अबहीं आया फोनवा आपै लइ लिहा। जा। तोहार भतीजी ना माई, अउर केउ है का? नाही, उ भतीजनिया या ना, तोहार बैठी रही, अबहीं पढ़ते पढ़ते महतरिया से लिखत न भगाई देत तो। अच्छा, भले करू माई। तोहरे बरे 2 घंटा से आए के हम बैठी रही, यही कि रोज खेले जात है, तो हम कहे कि फोनवा लगाए के बढ़िया बतलाए लेबे। हुआँ अबहीं घरा फोनवा करब तो वहीं जान ला, पतोहिया का निकुरा फूलिया, एकरे महतरिया का ही। सही कहा दिया माई, ई बरे हम फोनवा ना करी। जाए दे बिटिया, आवा घूम जा, अब राखी ओखी कइ लहू त जाऊ। आय? चला देखा माई, फिर चली अउबे कहती है तो। नतिनियो के लियाए आऊ, नतीवो के लियाए आऊ। और अबहीं पहुँचब माई, फिर भौजी कहिहैं धान लगावे बरे ना आई, खाए बरे चली आई। अरे बिटिया, कहइ दे जवन कहिहैं, हम तो वही काव कहिहैं। तू चुप मारे लड़के लियाए आऊ, एक महीना पहिले से अउबू त कपड़ा उपड़ा देइहैं, नाही एक दिन का अउबू त कपड़ा उपड़ा ना देइहैं, ना तुहिन का, ना नतीवइ का, ना नतिनिया का, केहू का ना देइहैं। हाँ, सही कहत हिया माई, कपड़वो चाही। यही बरे त कहत ही, अब धान लाग गा, अब काम खतम होइ गया, अब चली आवा। चला ठीक है माई, अउबे। मेहमान अहाँ कि गएन? नाही, अहाँ ना, वो चला गए। चला बिटिया, कौनो टमटर समटर पकड़ के चली आउ, रच के जवन ई चलत काव कहत ही। हाँ माई, टमटर ना कहते नु का, टमटम। अच्छा, हम जानी टमटर, हम जानी नहीं पाई। चला यही से तू चली आउ बस। चला ठीक है माई, चली अउबे। ठीक है। जा नहीं भौजी आई जाए, सुन लेंगे, बिगड़बो करिहैं। हाँ बिटिया, चला ठीक है, रखत है, चली आउ जल्दी। हाँ, बड़ी मया लागी है, ढेर दिन होइ गए। ठीक है माई, अउबे, रख। हाँ, ठीक। बार बार लाइट आवत है, जात है, जो भी आई है हमारे। जात है गदेलन स्कूल से अइहैं तो आपे चलावे अइहैं, आपन लगाए लीन है तबो जो भी आइल है यहाँ गहकी। जो भी आई गया है तो रस्ता बिरस्ता नहीं है और दिमाग पागल होइ गया बा। अरे बहिनी, अबे बैठी नहीं यहाँ। का करी, कहे तो बहिनी कुछ काम ना है, बढ़िया देखा लूडो खेलत है मोबाइल में, का करब? हमहू गए मशीन चलाए के चली आवत ही। चला भले चलाए दू। अरे बहिनी, एक ही बात सुने, वही जंगलवा में। हाँ हो। तोहरे बूढ़ा वहीं बैठी रही ही और पता ना कैसी बतलात रही ही। हाँ, हमरे बूढ़ा चिन्हू? हाँ भैया चिन्हे, कुछ देरी ओनाने ही। हाँ, का कहत रही? इतना ना समझ पाए, बतलात रही, बोलावत रही, कहीं चला आवा ही जंगलवा में। हाय भैया, ये इतना हमारी बुढ़िया पगलाई के बा। हाँ, ऐसे बतलात रही भैया। हम बटनटुआ खेते में गए चलावे, लाइट बार बार आवत जात रही, हम कहे यहीं बैठी ना रह, हम जात रही, हम कहे जाई पहले देखे, उनसे मिले आई, बताए आई। अरे बताए दो बहिनी, अब देखो तो हम तुरंत ही जात ही, देखो मोबाइल तोबाइल बंद कर देत ही, जात ही देखा है, ये तो बतावा बुढ़ाई गए हैं, नाक कटवा देंगे हमार। अब हम जौन हमार काम रहन कई दिन, अब जाते ही हम। चप्पलवो न पहिरा, एकरे बुढ़िया चक्कर में ना हम पागल। का भा दीदी? अरे देखो अपने बूढ़ा से हमार नाम जिन लिहू कि वही बताई ही। कुछ ना बताउब, तू टेंशन जिन ल्या, अबहीं जात ही देखा उनका हम बताई थी। उनका नाही कुछ ना बताउब दीदी, तू टेंशन जिन ल्या। देखा तो है, इतना मान के जंगल भा है, इतनी बड़ी बड़ी घास है। ई हमार बुढ़िया कौन नहीं चीता पारत है। बतावा, जंगले में जाए के बैठी है, का जनी का करती है हुआँ। देखा तो है, एमे इतना सांप और बीछी गोजर सब टहरत है, हमार बुढ़िया एकदम पगलाई के बाटे। का जनी के का बोलाए बा। आई बूढ़ा, केका यहाँ बोलाए बाटू? तोका चीते ना पारता है, बुढ़ाई गए है, तोहरे कब अकिल आए? रखा बिटिया, अब छंदत यहाँ हमसे, रखा बिटिया। केका यहाँ बोलाए बाटू, यहाँ जंगल में बैठिया कोनो उठे में? अरे, अपने बिटिया के लगे फोन केहे ही, तू तो गजब यहाँ जर जात या, बिटिया के लगे फोनवा केहे रहे। का जनी, बिटिया के लगे करे के होत, घर दुआर सब जरिया है, हइये ना बा, उहीं तो रहे हमहू। यहाँ जंगले में बोलाए है केहू का, बतावत यह कहानी, हम जानित ना का? ले फोनवा देख ले, बिटिया के लगा हम फोनवा केहे रहे। का बिटिया के लगे करे रहू, केहू के बोलावत रहू, हम जानी थी तोहका। भैया, ऐसे लक्षण जिन लगावा, हमें से ना आई। नाही, बहुत नीक यह, घरे बतलान हो तू, नीक सहूर रहन तो का करे हियाँ आके जंगलवा में बतला दिया। अरे, अपने गदेलवा से बतलात ही भैया, ऐसे जिन गोहार लगावा, मनई सुनिहैं काव कहिहैं। बुढ़ाई गए है जो तोहरे लाज शरम हइये ना है, तो मनई सुनिहैं काव कहिहैं। तोहरे लाज शरम होत तो अउबे न करतू हियाँ। अबे तो ठेले नहीं, अबहीं तो हम गिराए कचरबो करी। हमरे जोन एकदम हमका जारत यह तू। अरे के या कहत है, हम भैया दूसरे से बतलात ही, हम तो बिटिया के लगा फोनवा के हम चली आवा बिटिया के घूम जा, के या कहत है? रास्ता है कि जौन त तू सोचत कि कोने कोने बतलात तो जानी न पाए। ए यार, बतावा, हमका नौना तो बताओ कुछ। का नौना बताई? जौन करबू जौन आटे उ जनाई न दे, जनाई दे सब। पहिले ओका बतावा कि हमका कहत है भैया, हम तो उतने गदेलवे से बतलात है। का जानी, का जानी कैसी बतलात के। पहिले बताओ हमका केका बोलाए बाटू? नाम चलते ही फोन लगाए के भाई बतावे एक जने से। अरे बिटिवा को ही बोलावत है। बिटिवा के बोलावत यह, का जानी केका बोलावत यह। बिटिवा के होता त ऐसे ना कहत केहू। ए दुलहिन, तोसी कहत है, हम बतलात ही दूसरे से। आज तू हमार नकिया कटउबू त हमका पता ही न चले के कहत है। हम तोहार नकिया कटावत ही? नहीं। अरे का बा, तू सबे लड़त है भैया? का बा लड़त है? जौन तू अबे कह के आवत यहाँ हमसे कि तोहार बूढ़ा दूसरे के बोलाए बाटी। अच्छा, यही आग लगाए रहिन ही? कहो, तू ही ना आग लगाए रहू हो? हम का आग लगाए रही? ताई का कहत यहाँ? हम कुछ नहीं कहे। ना, ये झूठ जिन बोला, तू कहू तोहरे बूढ़ा हुआँ जंगल में बतलात यहाँ, केहू बोलाए बाटी। अरे, हम अपने लड़िका बच्चा से ना बतलाई, तोहरे सबके डर के मारा हो। तब हम तो तोसी कहे, बहिनी बताओ जी, तोसी कौनो बात नहीं बतावे लायक। तो इनका सोचे के चाही, जब लड़िका बच्चा से बतलात यहाँ, घरे बतलाए ना। अरे, वही ना। बात पदे ना बहिनी। ठीक है, करा सबके समझौता, सही कहत यहाँ। का बात तू सब हियाँ करता है? यही नतिनिया से पूछा, हम कैसी बतलात रहे, फोनवा यही तो लगवाए है। ये तोहरे दादी जंगलवा में का करती हैं? ये कीड़ा बीछी इतना घूमत आए, इनका केथौ डर ना लागत? बुआ के लगे तो फोन में लगाए रहे हम। तो बुआ के लगे लगाए रही, घरा नहीं लगाए के बतलाए पाई, ये जंगलवा में का ले आए? ये बैठी रही तो हम ये लगाए के चली गए। और का बतलात रहू उनसे? अरे कुछ ना कहे, धान लाग गा है बिटिया, चली आवा, हाँ। घूम टहर जा। चली आवा, चापे बरे चली आवा, धान लगावे कहे है तो नहीं आई ही, तब तो हम फोनो ना करत ही, हम आई मर गई जियत यहाँ पूछी एको दिन, तो फोन लगाए के मयान यहाँ चली आवा, चली आवा करत यहाँ। ए भैया, इतना हमरे लड़के से बोला जी, सब दिन अपने घरे दुआरे रहत है, दुइ दिन के आवत है, तब वो तोहार सबके मुँह निकल आवत का है। मुँह निकल गया, बस राखी निचकात गया है ना, हो भरे होबू उनका। हाँ। ना भरे ले, ना नहीं, जा तू। हो भरे होबू कि आवा, अब काम होइ गया बाटे। अब बैठ के चापा लड़कियों ले आऊ। अरे भैया, बहिन बिटिया ही आई है ना। बहिन बिटिया ही का हुआ, करे बारे ना है फुर्सत आती बहिन बिटिया। तू चुप्पे रहू, तू आग लगाए के आए है, बहिन बिटिया अबे बनवत यहाँ। आग तो लगाए तो वो मारू। अरे भैया, आग कहाँ लगाए, बिना माचिसिए के आग लगाए दे। इहे कहबे करबू अब। अरे गऊ तुहिन हमका लागत कतो दहिने बाएं से दौड़त रहत हूँ, बीरा भे अपने मशीनिया पे। कतो सुन के हो बुरच के, उहे आटे आग लगाए दिहिउ। बस हम इहे कहे, का जनी कैसी बतलात है, बोलावत है। ए, हमका का पता तोहरे दुलहिन चली आई है हर हरात। अरे तोहरू सबे पतोह कबो जोन अटे आए बूढ़ा बनबू त पता लागे। चला ठीक है, हमरे जीव के अटकी है, कौनो बात नहीं। हाँ, जा, जा। मशीन चलावे तू सबे और जा, जा, तू जानबू ना इनका बहिनी, ए बहुत गुण के बाटी। अब तू सोचा कि हियाँ जंगल में का जरूरत रही बतलाई के, अब बिटिया से बतलात के, घरे बतला का क्यों कुछ बोलत बा? सही है, तोहरे सामने न बतलाई लेती। अब का जनी कैसी बतलात यहाँ, तो अब पकड़ी गई, बता देत यहाँ कि बुआ के लगे लगाए रहे, जाए दे।